बताइए मैडम, आपको क्या परेशानी है? अब तुम्हें का बताई का परेशानी बा? पूछतो नाहीं वनही से जे खड़ा है, हमसे का पूछत हो? अरे मैडम, तबीयत तो आपका खराब है, तो उनसे क्या पूछेंगे? तबीयत तो आपका खराब है, आप बताइए आपको क्या हो रहा है। आप बताइए, उनको कैसे पता रहेगा आपको क्या तकलीफ है? हे डॉक्टर साहेब, वे नाहीं बतइहैं, हम बताइत है, हम। तनी चेक करो तो, चेक कइके बताओ, इनके पेट में केकर लड़िका बाय, कि इनके पेट में केकर लड़िका पलत बाय? अरे केकर बच्चा पली? मनई के बच्चा पली और केकर पली? इनके पति देव के बच्चा है और केकर बच्चा होई? कौनो जानवर का बच्चा पली का इंसान के पेटे में? मनई के बच्चा पली। दहिजरू पुतऊ, तू कौन मेर डॉक्टर बाट्यो? पढ़ लिख के डॉक्टर बना हो कि घूस दे के डॉक्टर बना हो? वही ई नाई कहत है केकर लड़िका हुए, कि इनका लड़िका हुए कि केहू का और लड़िका हुए। समझ में आए तोहरे कि नाई आए? तो आप ही हैं इनके पति? हाँ डॉक्टर साहेब, हम ही हुई। तो इनके पेट में आप ही का बच्चा होगा और किसका होगा? अरे डॉक्टर साहेब, जब हम चुनाव खड़े नाई भयन तो कैसे चुनाव जीत जाब? का बताओ तो, कैसे हम तू जिताई देबो? अच्छा अच्छा, तो ई बात है, साफ साफ बताओ तब। ठीक है ठीक है, अब हम चेक करके बताइत है, 1 घंटा वेट करो। ई का बात भा डॉक्टर साहेब, हमरे सब काम धंधा छोड़ के आ हई, 4 दिन से नधा बा हमरे घरे कि इनके पेट में केकर लड़िका बाटे, तो चेक कई के बताओ, हम्मे ही लागे, 1 घंटा नहीं रुका जाई? अरे घुंघटहा भतार काटो, इनकर पापा से जल्दी तो तोहरे दुइ जनी के पड़ा बा कि केकर बच्चा है केकर नहीं। हमें तो लागत है तोहरे दुइ जनी मिली बाटू। हम नहीं कहियो सोचे रहन कि तोहरे दुइ जनी हमरे बारे में सोच लेबू। हे हमार बड़की जिज्जी, जब तोहरे मर्दा कहत है तो हमरे दूनो जन का काव कहत हियो? हमरे दूनो जनी खा हाँ भरे के परी। हम तो कहित है तुहू ठीक बाटियो और बड़कनुओ ठीक है, दूनो जन का कहा ठीक है। हम भैया केहू कोर से नाई बोलब, हम्मे बोली बिसेड़ी ना सुनाओ। यन्ने दूनो जनी भतार काटो देखो, अरे हमरे साथे संगरी खाए पिए उठे, नहाए धोए, दिनों रात हमरे साथे रहे। वो देखो ये दुइ जनी कहत ही हम जनते नहीं है कुछ। यन्ने दुइ जनी शक ज्यादा बाटे। हे डॉक्टर साहब, तनी चेक करके बताई दो केकर बच्चा बाय, केकर पाप होई। बताई दो इन्हें लोग के, नहीं तो खाना नहीं धसी हमरे, हम जी ना पाइब। हमरे ऊपर बहुत बड़ा कलंक लाग गए बाय। हे हमार जिज्जी, साथे संगरी उठे बैठे का हुअत है? केहू केहू के मन थोड़ी जानत है। तो तोहरे दिल का हाल जानत बाटे। कब केकर मूड घूम जाए, कब के काव कई डारे। मने जब बड़े जने कहत है तो हमरे का करी? हे हमार बड़की जिज्जी, दुनिया का प्यार मोहब्बत सुनाई परत बाटे। हमरे सब देखा जात बाटे। तू देखो तो दुई लड़िका के महतारी रही, छोड़ के भाग गई। कहूँ कुछु, कहूँ कुछु सुनाई परत है। आजकल के मनई का विश्वास और भरोसा नाई बाटे। डॉक्टर चेक कइके बतावे तब उहे विश्वास हुई। देखिए मैडम, ये अस्पताल है, अस्पताल। ये तुम्हारा घर नहीं है जो तुम यहाँ झगड़ा कर रही हो। बाहर जाइए, झगड़ा करके फिर अंदर आइए। जाइए, यहाँ से जाइए। अरे नाही नाही डॉक्टर साहेब, तनी गलती हुई है। आप चेक कइके बताओ। इनका सबका बात दिल पर ना लियो डॉक्टर साहेब। आप तो जनते हो, जहाँ चार मेहरारू रहती तहाँ कुछ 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 करे रहती। हाँ दहिजरू पूत, कुछ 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 करे रहती। तो जाती आज हमें ये दिन देखत परत है। तोहरे नाते हमरे ऊपर इतना बड़ा कलंक लाग गया है। आवे दियो, जब डॉक्टर रिपोर्टवा निकाल के अइहैं तब बताई तुम्हें हम। तब तोहार खटिया हम निकारब, घबरात काहे हो? ऊपर इतना बड़ा कलंक लगाए, देखियो हम कैसे उतारब। तोसे बदला लिए बगैर छोड़ब नाई दहिजरू पूत। तोहार दुनिया मार निक से। ए मोटकी, चुप्पे रहे घौलरवा। मोटकी, तई जान लिए घर नाई हुए, जौन मन कहे तौन कहि देबू। चढ़ई अड़ा मारब, बहरा जाबू। हाँ, तिनको भर हमार इज्जत नाई बाय। हाँ, जौन मुँह मा आई तवन बोल देबू। तोहरे जबानी पे लगाम नाई बाय। हाँ दहिजरू पूत, हमरे ऊपर इतना बड़ा कलंक लगायो है, तो हमार कौनो इज्जत नाई बा? तोहार इज्जत इज्जत, हमार इज्जत इज्जत नाई? जौन पइबो तौन कहि देबो। मारो मारो, देखो अब्बे, आज हम तुही मारे लागब। आज हम देखाई देब अपन रूप, काली खप्पर वाला रूप। ये मोटकनौ घौलरौ ऐसा नाई मनिहैं, यस नाई मनिहैं, अब्बे एक लात पाए जइहैं तब्बे मनिहैं, तब्बे इनका मुँह चुप रही। चुप चुप, मुंह बंद करो दोनों जने। यह देखो, अपन घर बनाए हैं अस्पताल का। ये अस्पताल हो अस्पताल, जाओ बहरे झगड़ा करो तोहरे सब, तब इनका चेकअप होई। तोहरे सबको यहाँ कौनो जगह ही नाई बा। डॉक्टर का कहा नाई माने के बा तो जाओ बहरे। अरे नाही डॉक्टर साहेब, मान जाओ भैया, मान जाओ। कह के बतौते हो डॉक्टर साहेब, हमरे अंदर में खलबली मचा है, खलबली। तब से सुने बाटी। अच्छा तो ठीक है, सब चुप रहिए, मैं बताता हूँ। देखिए बनवारी जी, आप जाइए दूसरे कमरे में, वहाँ पर चेकअप होगा आपका। ये मैडम का यहाँ चेक होगा। रिपोर्ट कल आकर लेकर जाना 10-11 बजे तक। 10 बजे अस्पताल खुलेगा, 11 बजे आके रिपोर्ट लेके जाना। सब बाहर चलिए, चेक होने जा रहा है। चलिए, आप बाहर जाइए, खड़े खड़े यहाँ क्या मुंह ताक रहे हो? चलो बाहर जाइए तीनों जन, रिपोर्ट कल आकर लेके जाना। आप जाइए बनवारी जी दूसरे कमरे में, दोनों जन का रिपोर्ट कल मिल जाएगा। ठीक है, ठीक है डॉक्टर साहेब, जाइत बाटे। मोटका के लिए काल है काल, रिपोर्ट गलत आई गए तो। हाँ दहिजरू पूत, तोहरो काल है काल। हाँ, कलंक लगाए हो हमरे ऊपर तो देखियो, आई गए सही रिपोर्ट तब देखियो का करब। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुआ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।